भौजी लोग, का चाही, का देखाई देई? दहिजरू के पुतऊ कोरी कटाऊ, तोहरे मौती में कीड़ा पड़े। ते कौने आँखी से देखा था कि हमन के भौजी कहत है? बुढ़वा बापे के उमर के होई के भौजी कहत है। अरे भौजी, हमें तू गलत समझे थी। देखो दीदा में डर नाई बाटे ई बुढ़वा के, फिर भौजी कहत है। भौजी बोलत बाटे। लागत है एकर आज सामत आइल बा। एकर बैंड आज बजावे के है। एकर बैंड बाजा बजा दी का बड़की जिज्जी? दखिनहा भौजी, बजा दे एकर बैंड बाजा, बजा दे। वही लायक है ये बात, हमें तो मेहरा देखात है बुढ़वा। ये हमार बड़की जिज्जी, हमहू के लागत है बुढ़वा मेहरा बाटे। न देखत बा अपने बिटिया पतोहन के उमर, सबके भौजी भौजी कहत बा। मजक्का करे चाहत बाटे। अरे भौजी, हमें बहुत गलत समझत हो तोहरे लोग। हम गलत नाई हन। अच्छा छोड़ो, हटाए जाए दियो। अच्छा बताओ, तोहरे लोगन खातिर काव मंगाई, चाय नाश्ता कि ठंडा उंडा पीबू? काव खाबी पीबू? अपन चाय नाश्ता अपने ढीरम कस ले तू। हमें तो तोहार मांस खाए के बाटे, मांस। अरे मोटका भौजी, इतना काहे गुस्सात हो? अच्छा बताओ, केहू मांस खात है? बताओ, काव मंगा दी, काव खाबो आप सब लोग? तोहरे लोगन खातिर सब कुछ हाजिर है। अरे दादा रे दादा, बड़की जिज्जी, ई बुढ़वा तो तोहरे नउवा से बोलावत है। तोहार कौनो पुरान आशिक उशिक तो नाई हो बड़की जिज्जी? गोरहर को भतार काटो, जुल्फियो, जैसे अपने यू वैसे हमहू जानत बाटू का गोरहर को? आ, वही बुढ़वे लायक हम हई? अरे बड़की जिज्जी, तब तोहरा ही खाली नमवा लेके काहे बोलावत है बुढ़वा? हमरन के नमवा लेके तो नाई बोलाइस, तोहरा ही नमवा लेके खाली बोलावत है ई बुढ़वा। एकरे मतलब दाल में कुछ काला बाटे, हैं? नमवा जानत हो तो का रे? नमवा जानत हो तो का हमार आशिक हो? अरे कौनो हैंडसम स्मार्ट लड़का होत तो एक क्षण मनबो करत कि हमार आशिक हो, ई बुढ़वे लायक हम, है ना? कही दिहू तो कही दिहू, लेकिन ई बुढ़वा के आशिक हमार समझे तू गोबरहवा मोटका के। अरे ओकरे ऊपर हम थूकी ना, ई बुढ़वा के ऊपर। थू, थू। बड़की दीदी, सॉरी। ई आपन सॉरी ओरी अपने लगे धरे रहो ललका। आइंदा हमरे बारे में कुछ अनाप शनाप बोली तो हमसे बुरा केहू होए नहीं। पकड़ के जबानिया खींच लेबे, जान लिहो। अरे भौजी लोग, बताओ तुमका का चाही, काव देखाई दी? कुछ खाए पिए के नाश्तो नहीं बतावत हो, काव खाए पिए का, काव लेबो देबो वो नहीं बतावत हो। बताओ भौजी लोग, काव लेबो? एक चुप हजार चुप होई जाओ बुढ़ऊ। यक्को जबान अगर हमन के भौजी बोल्यो तो तुहे पटक पटक के मारब। दुकान के मालिक सोनारू, रामेश्वर सोनार के बुलाओ। अगर वे रहिए तो लेब ई दुकान पे सामान, नहीं तो हमरे सब जाइत है दूसरे दुकान पे। ये भौजी, चलो आओ, चलो दूसरे दुकान से ले ले। ई मेहरवा के दुकान पे से कुछ नहीं लेवे कोई। ये हमारे बड़की दीदी, आओ चलो, तनी आओ दूरी पे एक ठो सोनार की दुकान बाटे, वहीं चलो हमारी जिज्जी। ये हमारे बड़की दीदी, चलो यहाँ बैठा तो उचित नाई बाटे। रामेश्वर बाबू पता नहीं कौने मेहरा का अपन दुकान से उठ के चला गया है। ये ललका भौजी, दखिनहा भौजी, तोहरे लोग के ऐसे हम गुस्सा में थोड़े न जाए देबे। अरे दादा रे दादा, ई तो हमरो नाम, दखिनहियो के नाम, सबके नाम जानत है। के हो ई मोटका दादा? जानी हो गोरहर का, तोहरो नमवा जानत है, दखिनहा के नमवा जानत है। अब हमहू बोली जौन तू हमें बोलत रही हो। अब नाई बोलतिया नहीं करत है, गोरहर को भतार काटो, मन दही जमाई लिए ही। आई रे बड़की जीजी, पता नहीं कैसे ई नमवा सबके जानत बाटे। हमरे तो नाई चीनी था, के हो भला ई? उन्हें सोनरू बाबू को बुलाओ तो हम लेब सामान, नहीं तो हमरे नाई लेब, चली जा। हाँ, बुलाओ सोनरू बाबू के, बुलाओ, बुलाओ। ये भौजी लोग, हम ही हो रमेश्वर बाबू सोनरू। का तू ही हो? मोटकी भौजी, दखिनहा भौजी, ललका भौजी, हम ही होई। कब्बे से तोहरे बचन के हम समझाई। हमरे ना जाने बाबू, हमन के माफ कर। अरे भौजी, अच्छा कौनो बात ना है, गलती तो सबसे हो जात। अच्छा बताओ, का चाहे तोहरे सब? ये सोनरू, हमरे सब के हार और तीन तल्ला के झुमकी, बढ़िया डिजाइन में जो नया समय चलत हुआ देखाई दियो, और पाँव के पायल, पायल नाई पावजेब भौजी, पावजेब चाही भौजी, और कनान के जौन बढ़िया पहिरे के लगा हमारी झमका वाला, वह मुँह देखाई दियो। सुनो थी बड़की जिज्जी, बुआ कह के भेजे है ना, रोज के पहिरे खातिर पायल आ एक गुठला पावजेब मांगत है ना। देखा छू कितना गाही मारत छी गुठला। मारे देव, मारिस का होता, मारिस उन पाए गई है। हमारे साथ है बैठी बड़की जिज्जी, उनके चली ना आई ना हमसे होशियारी उनके। हाँ। ठीक है बहिन जी लोग, दिखाई देते हैं आप लोग के पाँव के पावजेब। भौजी लोग, बूढ़ा तोहर अब की नहीं आए? ये भैया, अब अम्मा कहाँ आई है? अम्मा अपन सारा जिम्मेदारी भौजी लोग के सौंप दिए हैं। अब भौजी लोग सब जिम्मेदारी संभाली थी। अब इन्हीं लोग कुल सामान खरीदिया, धरिया, उठैया। मलकिन पुरखिन बना दिए हमार अम्मा अपने जीते जी, अपने तीनों पतोहन के। ये बहिनी, ई तोहार अम्मा बहुत समझदारी काम करे हिन कि अपने जियत जागत घरे में अपन जिम्मेदारी कुल अपने पतोहन के दे दी। ये भैया, पहले हमें पावजेब देखाई दियो तू। नहीं भैया सोनरू, पहले सोने का आइटम दिखाओ। ठीक है भौजी, दिखाई था। हाय देखो भौजी, एकदम नया डिजाइन के हार है। ये भैया, तनी देखी हाथ में लेके। लेकिन हाँ भौजी, लो पकड़ो, लो। है, बड़ा सुंदर डिजाइन। तो बड़की जिज्जी, तोहरे ऊपर बहुत बढ़िया लाग। तनी देखी, तनी देखी, हमहू हथवा में लेके। लियो जिज्जी, लियो, लियो। हाँ रे दखिनहिया, बड़ा गजब के डिजाइन ही तो बा। हमरे ऊपर सूटो करी नहीं, एकदम भब्बन में बाटे। देख ललकी, तहूँ देख, देख नीक बा। हाँ जीजी, नीक तो लागत है, इहे ले लियो। और दूसरा देखबो ना तो कंफ्यूज हो जाबो। और ना देखो, इहे ले लियो। सही कहा थे रे ललकी, इहे ले लियो। और दूसरा देखे सही कंफ्यूज हो जाबो। लियो भौजी, लियो भाई, कनमा में की वालिया देखो। ललका जीजी, लियो देखो। देखो जीजी, नीक बाटे डिजाइनिया, हमरे ऊपर नीक लागी। ये ले ले कि और कोनो देख ली? और ना देखो, ये ले लो, नीक लागत है। नया डिजाइन के लागत है। ठीक बाटे, मैं एक बार पहिर के देख ली, नीक लागत है कि नहीं हमरे ऊपर। हलो, देख लो, देख लो पहिर के। पहिन तो ली हम, नीक लागत है कि नहीं? देखो जीजी, ये दीदी बहिनी लोग, आप लोग बताएं, हमरे ऊपर ई बलिया नीक लागत है कि नहीं? ली कि ना ली? ये ललका भौजी बहुत नीक लागत है, ले लो है। चलो ठीक बाटे भैया सोनरू, ई हार और ई कनवा के बलिया डन होई के। अब चनिया पाउजेबवा हमरे नंदिया के देखा दे गुठला के। लियो बहन जी, लियो, शादी ब्याह में पहिरे लायक बहुत बढ़िया पाउजेब है। लाओ तनी हथवा में लेके देखी, देखी वजन वजन है कि ऐसे छुछे पतरे है। हाँ, वजन तो बाटा, डिजाइन सुंदर है, घुघरुओ लागा है। कुल ओर से घुघरुआ लागा है, पहिरत बारी छम छम, हमहू ठीक लागा। चलो भैया, सबके पसंद आ गया आपन आपन सामान, अब पैसा वैसा बता दो जोड़। मोटका भौजी, हम सुनेन तू बहुत बढ़िया गाना गावत, तनी हमहू सुना दियो। अगर हमरे सबके डिस्काउंट देबो तब तो सुनाई देब।